काव बताई, हमरे कुछ समझ में ना आवत। और दुई दाईं प्रधानी लड़ेन, दुई दाईं लड़ेन, कितना पैसा खर्चा कइ देन, लेकिन प्रधानी जीत ही नाहीं पायन। आ यही मलकिनिया हमरे रिसिया रिसिया भागि जात है नैहरे, कहत है कि जा परदेस चला जा पैसा कमा, जा परदेस चला जा पैसा कमा। आ हम सोचत हन कि एक दाईं प्रधानी जीत जाइत जाओ, तो बनि जाइत एक दाईं के जीते। एक तो हमार काम नाहीं पूरा होत, और दूसरे मलकिनिया हमार और मूड़ चाटे रहत है। हैं, हरदम रिसियाए रिसियाए कहाँ कहाँ नैहरे भागि जात है। हैं, नाहीं तो एक दाईं जब हम प्रधानी जीत जाइत, खाली एक्कै दाईं जीतित, तो आपन ई घर छान्ही से दुई तल्ला पक्का बनवाइत, लेकिन हम जीत ही नाहीं पावत हन, कवन जतन लगाई कि हम प्रधानी जीत जाई। काव करी, काव न करी, ई मुड़वा हमार हरदम खराब भवा रहत है। पहिले नंबर त चला जाई काली माई के चौरा। हाँ, त काली माई के गोड़ धरी, और काली माई से पहिले मनौती मांगी। हाँ, त काली माई का पूजा या पाठ करी जम के, अब ओकरे बाद प्रधानी लड़ी, तब वही लागे प्रधानी जीत पाउब। काली माई का नौवा लियतई भरे में त दिमागवा में हमरे बैठे लाग कि हम काव करी, काव ना करी। सही में भाई, राम देखात है राजू नहीं के, जैसे काली माई का नौवा लेहन, तैसे दिमागवा में हमरे ऐसे खटाखट, खटाखट बैठत चला जात बा कि यका करी, यका करी, तब हम प्रधानी जीत लेबै, तब हम प्रधान होइ जाब। हाँ, पहिले नाऊ के लगे फोन कइ दिए और नाऊ के बलाई लिए, और नाऊ जाए घरे घरे जनाई दिए, और प्रयागराज के नहान लाग बाटे, और 2-3 हजार के तेल लागी जाए, लइ जाब 2 दिन, 3 दिन, सबका नहाउब, मेला देखाउब, और ओकरे बाद लाइके घरे छोड़ दियब। आ यतरा ठंडी मनी कहाँ गेद गेदहरा के नहाई जाई? या नहीं मेहरारू बहुत छरछरात हिन, आ या नहीं मेहरारू जौन बहुत मजबूत होइहैं, ठंडी वंडी बर्दाश्त कइ लियत होइहैं, वो नहीं जइहैं प्रयागराज में नहाए। अब हम तब सुनी थी प्रयागराज में बहुत जने जात हिन, त वहीं टपकी परात हिन, वहीं मरी बराई जात हे, लौटिन के ना अउते, यतना ठंडा पानी रहत है प्रयागराज के। अरे त वहीं कानी के के कहत हिन गंगा जमुना, दका जनी के के वहीं मिलान भवा बा सबके। त सब यक्कन जब मिलत हिन ना, त पानिया एकदम हमार भवा रहत है। और जब पुरनिया वहीं नहाए लियत हिन ना, त वहीं टाँय टाँय फुस होइ जात हिन। त नाऊ से कहि दिए कि जाए गाँव भर में जनाए आवे कि जवन लड़ा रहे प्रधनिया में, टाली फ्री में लइके जात है प्रयागराज, जेका जेका नहाए के होए तैयार होइ जात जा, चला हुआँ हाईवे पे। प्रधान के टाली लाग गई बाटे, तैयार होए होए चलत जा सब जने। ऐसे ना उ जाए गाँव भर में कहि आवे, और हम चला जाई काली माई के चौरा, काली माई के लगे पूजा पाठ कर आई, तब वही लागे लइके जाई इनके सबका प्रयागराज। काली माई का नौवा लियतई भरे में, यस हमरे दिमाग में एकदम बैठत चला जात बा। अब जाने भैया, अब भौजी, अरे, या घर का एक मनई, एक मेहरारू नहाए जइहैं प्रयागराज, अब पूरे घर का मनई हमका तब दइ देइहैं वोटवा, पूरे घर भरे क वोटवा पाइ जाब। तब बताओ, पूरे गाँव भरे के मनई, हमरे इतना जबर गाँव बा, बहुत बड़ा गाँव बा, राम देखात है तोहरे सब जने से, हमार गाँव में बहुत बड़ा बा, बहुत मनई है, बहुत वोटवा। त गाँव भरे का जब हमें दइ देइहैं वोटवा, त हम पक्का बा कि अबकी जीत जाब प्रधानी में। अबकी जब हम प्रधानी में जीत जाब, हे ई अपन छान्ही के घर जवन बा, दुई तल्ला के बनवाउब। दुई तल्ला के घर बनवा लियब, ओकरे बाद खेत खरीद लियब। खेत खरीद लियब, अपन गेद गेदहरा पढ़ाई लिखाई लियब। यक्कई प्रधानी में त हम मजबूत होइ जाब, ओकरे बाद चाहे जीती और चाहे ना जीती। हाँ, त लावा फोनवा लगाई, नाऊ के लगा चला आवे, जाए जनाए आवे, और हम जाई काली माई के चौरा चला जाई। हाँ, त हम देखी थी चाहे जे हुए, सब काम बूत जे करत है, पहिले काली माई के चौरे से शुरू हुआ था। हाँ, त हमहू काली माई के चौरा अबकी जाब पहिले, तब वही लागे आगे बढ़ब। तब काली माई हमका बढ़ाए ले जइहैं आगे, तब हम वोट पाए जाब, प्रधान होइ जाबे, त हमार काम पूरा बन जाए। हाँ, त फिर आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। हेलो, हेलो, उठौतै ना है नाऊ फोनवा। Hello, hello, hello. हाँ भैया, के हुआ बोलत, हम पहचानत नाय हैं। अरे हमहीं नु होई नाऊ ठाकुर। अरे तू चीन्ही नाय पावत हा? अरे जौन परधनिया में दुई दाईं लड़ेन, तिसरकी दइया फिनू खड़ा होवइया हन। हाँ, त हमहीं नु फोनवा करे हन। अच्छा, अच्छा, नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। अरे चला आवत्या राजू, किंची काम रहा है, यही हमरे घर चला आवत्या। का प्रधान जी, खादी वादी डारे के बा खेतवा में? अरे नाही राजू, एक्की बहुत जरूरी काम बाटे। वहाँ हमरे एगो बताई त बताऊ। ठीक है, रखा फोनवा, फिर हम आवत है। जय राम प्रधान जी। जय राम, जय राम। आओ बैठा। हाँ, त कौन काम रहा प्रधान जी? कथू ताय बुलाया? अरे हम ही कहत हई ना राजू नहीं के, दुई दाईं प्रधानी लड़ेन, और जीतबै नाई केहन, त अबकी फिन लड़इया हन। लड़ी जा फिनू, हमारा का बाटे, लड़ी जा फिनू। अरे त हम कहत है ना भैया कि नहाना लाग बाटे हुआँ प्रयागराज में, तो लइ जाई थी गउँवा वाले कनी प्रयागराज नहुआई दिए थी, और नहुआई दिए भाई, तो ओटवा जेना देवैया रहे, उहो हमका दइ दी। हाँ चाचा, दिमाग तो बहुत सही लगाई है यार। और ठंडी बहुत तेज बिया जाने चाचा। और प्रयागराज के पानी बहुत ठंडा रहत है, तो सब जइहें वइहें ना इतना ठंडी में। अब बहुत जइहें तो गाँव भर में एक घर के एक जने जइहें प्रयागराज नहाए। अब जाने चाचा, और एक जने एक घर के नहाए जइहें, तो मान के चला कि कुल घर ही तुहे वोट दे देइहें। वही से तो हमारे दिमाग में अबकी बैठा कि ले जाई सबका प्रयागराज नहवाई लाई। आ केतना खर्चा लागे, बहुत लागे, 2000 3000 के तेल लागी जाए। आओ 2-3 दिन वहीं अपन मेला वेला देखिहैं, मेहरारू वही घूमिए जा रही हैं। आओ कहूँ जलेबी वलेबी खियाई दिए भाई, तो बहुत बखनिहैं, प्रधान मेला लइ रहे प्रयागराज, जलेबी खवाइन, हमरे सबका मेला देखाइन, घुमाइन। आओ एक जने के घुमाए रहब तो पूरा कुल घर हमें वोट दे देइहैं। तब आशा बा कि अबकी हम जीत जाब प्रधानी में। हाँ, तो जा, चला जा, तू गाँव में जनाए आवा कि प्रधान के टाली वही सड़क पे लागी बा। गाँव से निकरे सब जने गाँव की आरी, और सड़क पर प्रधान के टाली लागी बा, और प्रयागराज जाए के ताई तैयारी कर लिए, सब जने निकल पड़े। ठीक है भाई चाचा, हम जात हैं जनाई दिए भाई। अरे हे नाऊ ठाकुर। का भाई चाचा, या बकाव कहा था? ये हम कहा था, तू चले नहाए आया भैया प्रयागराज, टहरी घूम आया। ठीक है भाई चाचा, चलब तो आइए, जब फ्री में लइके जात हा, तो चलबई करब। हाँ, तो नाऊ को पठाई देहन जनावे के गाँव में, हम चला जाई काली माई के चौरा। पठायउ मैं नउआ बारी, पठायउ मैं नउआ बारी हो, नउआ घरे घरे, हो नउआ घरे घरे, सबका जनाई दिए, सब केहू मेला चली हो, नउआ घरे घरे, सबके जनाई दिए, सब केहू मेला चली हो। पठायउ है नउआ बारी, पठायउ है नउआ बारी, नउआ घरे घरे हो, हे नउआ घरे घरे, सबके जनाई दिया, प्रयागराज मेला चली हो। चाची, ए चाची। का भैया, बड़ा खुश नजर आवत है। का बा भैया, गोहरावत है? अरे हे चाची, अरे जौन प्रधानिया में खड़ा रहे हैं ना जीते, वो अबकी प्रयागराज टाली लइके चलता है। तो कहिन हमका कि जा गाँव भर में सबका जनाई दिया। चाची, चलबू प्रयागराज? अरे हाँ, हाँ भैया, अरे जब फ्री में जाए के मिले तो काहे ना जाबे? अरे जाबे, पाँच बुड्डी लगाई लियाबे प्रयागराज में, और घूमी टहरी लियाबे, और फ्री में जब लइके जाता है तो काहे ना जाबे? चलो भैया, चलो। ठीक है भाई चाची, तैयार होइके वहीं आवा, गाँव के आरी जौन रोड बाटे वहीं आवा, वहीं प्रधान कहे हैं हम टाली ले चलत हई, खड़ी करब, आओ सब तैयार होइके आवे। अरे क्या बा हो घरा मा? अरे बड़की भौजी हो घरा मा? का हो नाऊ ठाकुर? अरे केहू के बियाह हुआ बाटे जनावे आवत हा कुछु? तलवाई वलवाई? अरे नाही भौजी, केहू के बियाह हुआ नाही ना। अरे बिना बसंतवा गलेन बियाह चालू होइ जाए भौजी, जा भौजी तुहू जसिया हा। अरे जहाँ प्रधानिया में दुई दाईं लड़े नाही जीते, तो अबकी प्रयागराज टाली लइ जाता है, तो हमें कहिन जा गाँव भरे में सबका कहि दिया, जेका प्रयागराज चले के हुए फ्री में, तो चले प्रयागराज नहाए आवे, मेला देखि आवे। अरे वो जौन दुई दाईं लड़ा रहे ना जीते हैं, मनही प्रयागराज लइके जइहें टलिया सबका नहावे। हाँ, हाँ, भौजी, मनही लइके जइहें। और चला, हुए तैयार होइके चला, हुआ रोडे पनी टाली लगाए दिहे हैं प्रधान। तब तब जाबे करब भैया, और जब फ्री में लइके जइहें, तब तो प्रयागराज जाबे करब भाई। एक तो गई ना है नक्को दाई, आ जाई हम प्रयागराज देखि आई, और पाँच बुड्डी नहाई लिया भाई वैसे प्रयागराज में। अच्छा जा भैया, और सबका जना हम तैयार होइके चल खाए वहीं का, टाली के लगे पहुँचब। या पतरकी भौजी, पतरकी भौजी। ई दहिजरा नउआ जहाँ रहा था, वहीं हरदम मुस्किन मारत रहा था। हे, छिंदी गाड़ू का जनी का गोहराई में आके तो के खड़ा होके मुसुकी मारत है। हे, नहीं तो छिंदी गाड़ा हरदम चाहे जहाँ रहे मुस्कियाता ही रहा था। दहिजरा। का भाई नाऊ ठाकुर, तेलवाई वेलवाई जनावे आए हैं कि कथा वथा केहू के हुआ तबा? अरे नाही भौजी, न तेलवाई जनावे आए हैं, और न केहू कथावई हुआ तबा। अरे जवन पुन्ना प्रधान है, दुई दाई लड़े नाई जीती पाए, वही प्रधान प्रयागराज टाली लइके जाता है। तो चला के हुए तो तैयार होइके चला वही गाँव वाले रोड पनी टाली प्रधान के लागी बा। हमें कहिन गाँव भर में जा जनाया, हम टाली लइके चलत हई वही लगाऊ। जब फ्री में लइके जइहें पुन्ना प्रधान टाली से, तब के बाकी लगाए, तब तो सब जाबे करे प्रयागराज नहाए। हाँ, हाँ, हमहू तैयार होइके चलत हन। जा और गाँव भर में जनाइए नाऊ ठाकुर। अरे प्रधान जी, तू तो कहा कि गाँव में जा जनाए आवा, जेका प्रयागराज नहाए जाए का हुए तैयार होइके आवे, हियाँ गाँव के आरी निकरे हाईवे पे, और टाली लगावत हई। अब तू तो ये हियाँ कहाँ जाता है पन्निया मा का हो, को प्रधान? अरे भैया, हम कहन कि लावा काली माई के चौरा चला जाई, और तिनची काली माई का मनाई दनाई दिए, तो वही लगे सबका लइके जाई हुआँ प्रयागराज कुंभी नहवावे। हाँ, हाँ, ठीक बा चाचा, जा। जा मनाई तनाई दिया काली माई का। अरे नाऊ ठाकुर, जब तू मिल गया रही हमें, चला तू चला हमरे सथवा, चला चली काली माई चौरा दोनों जने। ठीक बा, चला फिर चाचा। काली दई दे दर्शनवा तू, काली दई दे दर्शनवा तू एक बेरिया, तोहर चूमब चरनिया हजार बेरिया, तोहर चूमब चरनिया हजार बेरिया। चाचा, खूब बढ़िया से काली माई के मनाया। हाँ, जौने प्रधानी में जीत जा, खूब बढ़िया तन मन से मनाया काली माई का। काली प्रधानी जितावा तू एक बेरिया, हाँ, हाँ, एक बेरिया, तोहर पूजब चरनिया हजार बेरिया, तोहर पूजब चरनिया हजार बेरिया, हजार बेरिया हो हजार बेरिया, तोहर चूमब चरनिया हजार बेरिया। काली प्रधानी जितावा तू, काली प्रधानी जितावा तू एक बेरिया, तोहर चूमब चरनिया हजार बेरिया, तोहर चूमब चरनिया हजार बेरिया, हजार बेरिया हो हजार बेरिया, तोहर चूमब चरनिया हजार बेरिया। जय हो काली माई की, जय हो काली माई की। अरे, ई का हम देखत हई? अरे, मोरी माई रे माई हे, देखा, काली माई त हमका चमत्कार देखाई दिहिन। या भैया नाऊ ठाकुर। का हो चाचा, का भाई? अरे नाऊ ठाकुर, तू कुछ देखत हया? या काली माई के चौरवा पे तुहे कुछ देखाई पड़त बा? नाही तो प्रधान जी, हमका त नाही देखात बा कुछ। हे, हरिया से देखन नाही देखात बा, वो हरिया से देखन कुछ नाही देखात बा हमका। आ हे, ओरिया से कुछ नाही देखात बा। नाही प्रधान जी, चाचा, हमका त कुछ नाही देखात बा। अच्छा, नाऊ ठाकुर, कहा राम दे हमें काली माई के चेड़ा में कुछ नाही देखात बा। वो हमार राम या गंगा का कहा के बा चाचा, राम दे हमका कुछ नाही देखात बा काली माई के पेड़वा में। अरे वाह काली माई, चमत्कार तो देखाई दिहू माता जी हमका, लेकिन जैसे हमका चमत्कार देखाए हयू माता जी, वैसे अब की हमें प्रधानी जिताई के देखाई दिया। हाँ, तो तोहरे चौरा पे भंडारा तोहार कराउब हम, तो 12 मौजा खवाउब, पूरा मौजवा खवाउब नेउत के। हाँ, तो माता जी जैसे हमें चमत्कार देखावत यहाँ, हमें देखात यहाँ, तू दर्शन दे यहाँ, वैसे अब की हमका प्रधानी जिताई दिया। कोहो नाऊ ठाकुर, हमका तो काली माई छाता ही देखात यहाँ, वहाँ पेड़वा में देखत हा, वहाँ परगट भया है। जा चाचा, तुहूँ जस हया। आय हम तो चौरवा में देखत हई, पेड़वा में देखत हई, हमका तो कहूँ देखाती ना है काली माई। तब जान लिया कि काली माई अब हमारा सुन ली है यहाँ। अब नहीं देखा था, नाऊ ठाकुर हमारे साथ आया है, इनका काली माई देखाती ना है। अब हम तो देखत हई कि काली जी वहाँ पेड़वा में निकरी यहाँ, देखाती यहाँ। अब मुड़े मुड़े के माला पहिरे यहाँ, और देखा था शंकर भगवान के ऊपर लात धरे यहाँ, और देखा था हाथ वाथ कुल पहिर ले यहाँ, चारी बार यहीं भरे में मुड़े उड़े में। है नहीं तो काली माई तो होबे करे देखाती यहाँ हमका। हाँ तो काली माई हम जात हैं अपने गाँव के मनई के लेके प्रयागराज नहवावे। हाँ तो काली माई, अब की हम प्रधानी में खड़ा हुआ, हमका एक दाईं जिताई दिया बस, और दोबारा ना जीते काम बा, एक दाईं जीती बस। चला चला भैया, जब तुम्हें कुछ देखाई नहीं पड़त बा तो चला चली, चला चलिए, ले चली हुआँ लगाई, और निकल सब बैठे भर भराई के, चले लेके चली। लागत भाई कि अब की काली माई हमार प्रधानी सफल कई दई हैं। हाँ, तो अब की हर्जा करब, खर्चा करब, एकदम जूट पर प्रधानी में। हाँ, जान लिया, जीत जाब तो जीत जाब, इतना तो काली माई आशा दिखाई है, जीते भरे के देखा जाए फिर। प्रधान कहिन कि चला रोडवा पे डलिया खड़ी करत हन, आ हियाँ अबहीं तक टाली वाली आई नहीं बाटे। चला यहीं इंतजार करा जाए, थोड़ी देर आवत होइहें, तेल वेल भरावत होइहें प्रधान। हाँ, हाँ, तेल वेल भरावत होइहें, तबे तो लेटे देखात बा। हाँ, हाँ, आवत है प्रधान लइके डलिया। हाँ, अबहीं त न मोटकी देखान, न ललकी देखान, न दखिनाही देखान, न चटकिलिया देखान। या ना जानी कवन मेर तैयारी हुआ थिन, अबहीं निकरी नाय। कब ना प्रधान नाव को भेजे रहे गाँव में कि जनाई दिए, जल्दी झटपट तैयार होई के चले, टाली बैठे सब जनी। आई ना निकरे जेता ना निकरे। हैं, प्रधान आवत है, बैठी जावा जाए, अपने सब चला जावा जाए, प्रयागराज पहुँचा जाए, भवानी की जाए फूंका परे, हैं, कि यहीं जड़वा में लखा करे, मटका वटका का, हैं, ललका वलका का। ये ललका जीजी तू तो आयु, मोटका जीजी, चटकीला जीजी का करत हैं? आ यहीं इनके सब जनी लगाए रहे, अबे प्रधान आवत है, गुस्सइहें लेके भागी जइहें टलिया वालिया, यही सजा करिहें इनके सब, हैं, नहीं तो। हाँ, बताया, जब चले के सब जने बैठी गया। अरे हाँ भैया, बैठी गवा जाता है, तरह जने अबहीं ना मोटकी देखान ना अबहीं चटकीलिया देखान, ये ना जानी कहाँ सजाई सजाती, अबहीं निकरबै नहीं किहिन। आ चला भैया, की तो लेके चला, आ जेका जाए के बा तैयार होके आए बा, वहीं जइहें बाद में आगे पीछे, हाँ, नहीं तो फिर में जाए के पावत ये, वहीं जोजन कह देती है सजत ही सजत। हाँ, हाँ, चला भैया, चालू करा। बोला प्रयागराज की जय। जय, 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 जय। अच्छा भाई, हम ट्रैक्टर लेके चलत हन, और तोहरे सब किंची गावत वावत चला जइहा, जाने कि हाँ सब प्रयागराज जात है नहान करे। हाँ, हाँ, लइके चला प्रधान जी, हमरे सब गाँव का है ये। गावा हो चटकीला जीजी, गावा। हाँ, हम इनका कहियो सब जनी अपना ना कि अपना गावे नीक नीक। अरे, जैसे बड़की जीजी हुआ वैसे पहले शुरू कर दिया। चैत नहानवा मामा नवमी बैसाखी मामा, बैसाख मामा रस हो। रामा लागिन। राम हो राम, रटन लगई जिभिया, गोड़वा कहई हम तीरथी करबे, गोड़वा कहई हम तीरथी करबे, हथवा कहई हम दिया बलिदान हो, रटन लगई जिभिया, हथवा कहई हम दिया बलिदान हो, रटन लगई जिभिया। राम हो राम हो, रटन लगई जिभिया, राम हो राम हो, रटन लगई जिभिया। दतवा कहई हम गुड़ घिउ खाबे, दतवा कहई हम गुड़ घिउ खाबे। जिभिया कहई हम लियबै सवाद हो, रटन लगई जिभिया, जिभिया कहई हम लियबै सवाद हो, रटन लगई जिभिया। जिभिया कहई हम लियबै सवाद हो, रटन लगई जिभिया। जिभिया कहई हम लियबै सवाद हो, रटन लगई जिभिया। अरे हे चाची, ए भाभी, अरे सब जनी गाना बजाना बंद करा। देखत यहाँ प्रयागराज पहुँच गयू, अब बंद करा, अब चला, आइ गयू प्रयागराज, उतरा जा, चला जा, जा नहा जा। अरे प्रधान भैया, पहुँच गए हमरे सब प्रयागराज। हाँ, हाँ चाची, पहुँच गयू, ये एक लाठिया नागी प्रयागराज पहुँच गयू, उतरा के इंतजाम कइ लिया जा। चला प्रधान हुआँ अब्बे टाली लगाए के अइहैं, चला अपने सब तौली का नहाए लिया जाए, नहाए नहाए अपने सब चली बाहरी, तब इनके सब आपन नहाए तौल का यहीं बैठ के सुहताए। हाँ, हाँ, वैसन ठीक ही रही, अपने सब चला नहाए के बाहरी चला जाए, और इनके सब जनी आपन नहाइहैं आराम से, नहाए नहाए मेला मा अइहैं सब जनी, तब आपन खरीदिहैं सब सामान, झलुआ वलुआ झूलिहैं उलिहैं आपन, तब वही लागे घरे 2-3 दिन के बाद जाए के बाटे, कौनो भुलाए भटकाए थोड़ा बाटे, हाँ, नहीं तो कौनो डेर थोड़ा बाटे। हाँ, हाँ, तोहरे सब नहाए के चला बाहरी निकल के, अब तो हमरे सब जनी नहाई, नहाए के हमरे सब आऊ, तब मेला वाला मा हला जाए, हाँ, नहीं तो जाए के सब जने हेरा जात जा। अरे राम, अरे राम, ई तो बहुत ठंडा पानी बा भाई, बहुत ठंडा पानी बा। अरे त हियाँ गंगा, जमुना और सरस्वती सब जनी एक्के में मिली हैं, संगम हउवे ना, संगम के पानी बहुत ठंडा बा भाई, बहुत ठंडा। हाँ, तो जे वीडियो देखत हुए, अगर हियाँ आया संगम नहाए प्रयागराज मा, तो एका जान लिया कि एकर ठंडा पानी बा, बहुत ठंडा पानी बा। हथवा गोड़ा एकदम ऐंठ जात बा। हे देखा, हमरे गोड़ा झुनझुनिया पकड़ लिए बाटे। हाँ, तो अब हमरे सब प्रयागराज मा आइ गवा है। अब बढ़िया नहाई धोई पहिले, तब मेला मा जावा जाई टहरे घूमे।